अरे हाय रे मोरी मैया रे मैया, हाय रे मोरे दादा रे दादा। का होई गवा हमरे पेटवा मा, सबेरे से गुड़ुर गुड़ुर करे है रे दादा रे दादा। अरे बहुत पिरात है हमारे पेटवा, का होई गवा रे दादा रे हम। अरे अरे का होई गवा हमारी बड़की जिज्जी का? अरे हे हमार बड़कई जिज्जी, उठा उठा, तू ऐसे हमका नाहीं छोड़ के जाए सकती हो। हे हमार बड़कई जिज्जी, रतिये भर मा तोका का होई गवा? अबहिन हमरे सबके साथे गा रही, भर प्लेट खायो है टठिया भर भर के अघाए के, डकरबो भई है खूब ढंग से। हे हमार बड़की जिज्जी, उठा हे जिज्जी उठा। अरे अरे का होई गवा रे ललकी? का अबहिन हम जिंदा हुई जिंदा? आहा, बहुत अच्छी बात है हमार बड़कई जिज्जी। अरे हम तो कही कि हमार जिज्जी हमका छोड़ के चल बसी। हम तो टेंशन मा आए गए, हमरे खपड़ी पकड़ लीज रहा है कि हमार जिज्जी हमका छोड़ के ऐसे कैसन जाए सकत ही। अरे हे हमार बड़की जिज्जी, अरे दिना भर मा मिलत रहेन तो दुइ चार झोंक बतियात रहेन, हम सोचा कि तू चली गई हो तो अब का होई हमार। करे भगवान के तू जिंदा हो हमार जिज्जी। अरे हे रे ललकी, हमका कुछु नाई भय। ये सब भतार काटी मिलके हमका मार डारी है। अरे हमरे हैजवा पकड़े है, बाकी कुछु नाई भवा है। ये हमार बड़की जिज्जी, हम जात रहिन नैहरे, टेम्पुआ में बैठ गए रहिन, सुने पाइन कि तू अब नाई रही तो हम टेम्पुआ छोड़ के चली आइन तोहरे लगे। सुखे दहिजरा के पुतवा झूठी झूठी बात फैलाए है कि जिज्जी चल बसी। अरे हाँ रे ललकिया, लागत है वही रतिया वाला खनवा हमका नुकसान कई दिहिस। लागत है छोला भटूरा कुछ ज्यादा ही गवा रहा है, वही भर दोना के खा लिया रहा है बुंदिया। लागत है धई के वही नुकसान कई दिहिस हमरे। अरे हैजवा पकड़ लिहिस हमें, हैजवा। हे हमार बड़कई जिज्जी, ओ हैजवा ना हुए हैजवा, टोना लागा है तोहरे टोना। ए कौन भतार कटिनिया मार दीन हमका टोना? तुहिन सब तो रहियो हमरे साथवा खाए मा। ये हमार बड़कई जिज्जी, अरे दखनहा रही दखनहा, वही मार दीन तोका टोना। ये बड़की जिज्जी, तू मना नाहीं कई दिहु रहा दखनहा का कि हियाँ जतना खाए के खाए लियो, बाकी घरे न ले जाए का है। हाँ रे ललकिया, तू सही कहत हिस। हाँ, हमका लागत है वही मार दीस होए टोनवा हमरे। तब्बे सबेरवा से पेटवा खूब कुड़ुर कुड़ुर करे है। अरे दखनहवा भतार काटी, कैसे मारिस हमका तो टोना? का हम मना थोड़ी करे रहा कि तू आपन पेटवा न भर। दलिद्दरिनिया भतार कटिनिया हमका टोना मार दिही, सबेरे से हमरे पेटवा पिरात है। हे हमार बड़कई जिज्जी, अरे उनसे तो बाद में निपटा जाई, पहले चलो तोहार दवाई इलाज करावा जाए, टोना झरावा जाए टोना। हाँ रे ललका, पहले हम अपन तबियतवा चलो ठीक कई लेई, तब हम उनका बताई थे कि हम बड़की जिज्जी होई, बड़की जिज्जी, और उनके खोपड़ी के सब बरवा बेच डारा जाई। पूरी रतिया भर हम सोए के नाहीं पाई हन ओके नजर के चक्कर में। ई दखनहवा भतार काटी हमका मार दीस टोनवा, हैजवा पकड़ लीस हमरे। तब्बे तो हम सोची कि हम ललका दखनहवा से थोड़ा कमई खाइन रहे, वही सब तो भर टठिया खाइन रहे, हम किंचिन से खावे तो हमरे पिराए लाग। हाँ रे ललकिया, तू सही कहत ही, सब्बे बलाई थी झिनकुआ के बप्पा का, और जाई थी टोनवा झरवाई के आई, नहीं तो हम नाई रहब। हाँ बड़की जिज्जी, बड़कऊ के बलाए लियो, चली जाओ टोना झरावे के टाइम। हाँ बड़की जिज्जी, अबहिन हम चली थे, अबे अउबे थोड़ी देर में, जब तक तू टोनवा झराए आओ। तो भैया बाबू लोगन, वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बताइएगा। वीडियो अच्छा लागे तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर करिएगा। और हाँ भैया बाबू लोगन, कमेंट करके जरूर बताइएगा कि वीडियो कैसन लाग है, अगला टॉपिक पे कौन सी वीडियो चाहिए, आप कमेंट करके जरूर बताइएगा। हाँ भैया बाबू लोग, आप लोगन से हाथ जोड़ के विनम्र निवेदन है कि जे भी हमारे चैनल का अभी तक सब्सक्राइब नहीं किया, वो सब्सक्राइब जरूर करो। और हाँ भैया बाबू लोगन, अब वीडियो डेली आएगा। भैया बाबू लोगन, मिला जाए अगले वीडियो में, तब तक ले स्वस्थ रहें, मस्त रहें, हंसते रहें और रामू कार्टून चैनल के वीडियोस का मजा लेते रहें।